फुलकी ले ला भैया, फुलकी। 10 रुपए में चार, दही के साथ ले ला। वो आज का फुलकी जात जाए, जाई खाइ लेई, बहुत मन कहता है फुलकी खाए के। ए फुलकी वाला, रुका रहा। तू देखौते ना है गौना मा। ए भैया, फुलकी बेचत हा का हो? का बे पागल, मिल गया आज बाद दिन खराब कर देबे ते। फुलकी चाहिए हमका, फुलकी। देखी। फुलकी, पहले पीछे रहो, पीछे रहो। का फुलकी कबो देखे, हाँ? हाँ। कैसे होत बे? वो बा गोल गोल। ए, मारम ना भाई, कनपटिया झाझर हो गया था, सो। हमका ज्यादा ना, हमका पान दिखा, बस पान। एक फुलकी ना देब तोका। पैसा ली ना। उद्दी दे जा, उद्दी। उद्दी का होबे? उधार मतलब बाद में ले लिया। बाद में वाला जीवाना ना है, ठीक बा? देखी चटनी है का? हाथ मारो, हाथ पूरे धोई गए, हाँ? ला, साफ हो गया। साफ हो गया, भले फुलकी ना देब तोका। अच्छा, एक खिलाई दे यार। कौन ना देब? कहा तनिक चटनी दे दे, वो चाटा चला जाए यार। देखी पहले। देखाओ ना, चटनी दे दे, मैं नजर लगा देबे तू। धंधा पूरा खराब कर दिया, मिल गया सुबेरे सुबेरे। जा, इसमें देवे कोनो बात नहीं ना, हम जा पैसा लेके अब तो खाब। जाते ही हम मीरापुर में दो तीन खिनिया खाबे। जा भाग, पागल सारे, बोहनी खराब कर दिया सारे मैं पूरा। का बताई, हमरे माई बाबू हमार बियाहवे नाय करता है, हमहू धीरे धीरे जात है बुढ़ाए। एक काम करी, चला चली कोहरौती में, चला जाए वहाँ कोहलिन किया एक से एक मेहरारू बिचे, एकदम लल्लन टॉप टॉप। चलते हैं वहाँ से खरीद लेब जब ना, फिर हमहू बियाह शादी कर लेब, हमरो 10-12 ठी गदेल होइ जइहें, जहाँ भी जाब ठाठ जमाई जाब अपन लड़के बच्चा लइके साथे। ए, कहाँ से आवत हा? जिम कई के आवत ही। जिम कई के? हाँ। अच्छा, हमार बियाह कराई द्या। पागल सारे नहीं के, तोहार बियाह के करे? तोहार मेहररुआ हम करे देखे ना। हाँ। जैसे सिनेमा के हीरोइन यहाँ। ये पई पागल, उधर से हमार मेहरारू बियाह ना करे तो। तोरे मेहरारू से हम करबे नहीं करब, हम करब तोरे मेहरारू बहने से। नहीं, नहीं, वहाँ सड़ुआइन तोसे बियाह ना करे। कराए दे यार। पागल धोगल है, पहले दिमाग सही करा जाए कि इलाज करावा। कराए दे, उनके एक दर्जन लड़कियां पैदा करब। पागल सारे, पागल सारे, हम सड़ुआइन से बियाह करे ला आया है, पागल सारे। हाँ। चला जा सारे, नहीं मारब तो मुंह ना टूट जाए। भाग, पागल धोगल सारे। चला जा या बस। बिटिया पर एको ग्राहक देखात ना ना। लागत आवा एक मिली आवत है, आए, आए बिचाए जाए, बिचाए जरूर। ऐसे धरे। भाई, हमें का कहती छुरछुरिया और का पटाखा चाही। पटाखा ना खरीदब तोका, पटाखा चलाबू जर जाबू। नहीं, नहीं, हमके चाही। जिद ना करा बिटिया, पटाखा चलाबू ना त हाथ जर जाए, दवाई हमें इनके करावे के पड़े, पैसा बा ना समझू। अब पटाखा ना खरीदब तोका, उ खरीदब चिरई, अलाई, गट्टा खाओ। ए भौजी, ए। का बा? ई का बा? अरे, अरे, एकर रख दे, ऐसे ना, ऐसे रख दे। ई ग्वालिन या ग्वालिन? ग्वालिन ना बा। हाँ। दुलहिन या दुलहिन। अरे, हम कहते तू रखे कछुआ ना, हमारे बात दूर से बात करा। देखा तनी के, एका के दे दे हमका, एका लइ जाब घरे। महा पगला यहाँ का रख देबे, बोली बट्टा भवे ना, का जानी कहाँ से आई गेन। एका रख दे, पैसा लेबे, पैसा देबे तो एका देबे। हमका दे देना, ऐसी हम बियाह करब। नहीं, एका पैसा ले, पैसा देबे तब देबे, एका बेचत है। कितना पैसवा बा एके? एके 521 रुपया है। 521? हाँ। हमें लगे पैसा ना बा। तो फिर मिले ना, जा हियाँ से, पैसा उधार ना दे दिया। ना, उधार ना देबे। अबे दुकान लगाए आके का जानी कहाँ से पागल बउरा बैठ गए। देखी रच के। अरे लेके आया तो आया भैया। इनका लहंगा वहंगा पहनाए बाटू रंगे चुंगे। हाँ, हाँ, ठीक है, एकर रख दे। अरे हम कहती तू छुआ ना इसे। पता ना कहाँ से पागल बउरा आई। लाली लिपस्टिक लगाए के बाद बहुत मस्त लागत यहाँ है। और का अच्छा लगता है, खूब बढ़िया सजाए ही। इनके आगे लेकिन काजल राघवानी फेल यहाँ है। हाँ। अगर लेक हो तो 521 रुपये पे कहीं छोड़ देते, 500 पूरा पार दे दे, हाँ। हमका दे दे, हम कल ले आके पैसा दे दे। नहीं, तुरंत पैसा चाहिए, त्योहार है, माँ बिटिया देखत के लाई चिउरा भी ना रोवत है। लाई चिउरा भी ना रोवत यहाँ है। हाँ, खरीदे जाबे बाजार में, ये बेच के। एक काम करा, हमका दे दे, हम ले चला जाए, हम घर से पैसा नहीं, पैसा लेके आया तब हम आया। कहा थे, छुआ ना तू, ऐसे रख दे, छुआ ना, रह दे छुए के, दूर से बात करा है, हमारा सामान ना छुआ। हम लइके भाग ना जाब, हमहू दे दे, हमार सपना है लइ जाए के मेहरारू बनाओ, ओकर लड़किया बच्चा ओकरे होइए कल के दिन। ए माई, पगलवा बैठा, दुल्हनिया लेके जाए का, का भगा दा। हाँ, सही कहती है, बिटिया का भगाइन दे। नहीं, दुल्हनिया लेके तोड़ डाई। का हो करेजा, हमार मेहरारू बनबो? हमार माई तोहार इंतजार करती हैं। का नाती गाड़ू दे, एकर रखिन दे, हाँ। और उठा ये, जा भागा तू यहाँ से, जा, हट लग। कह दिया। नहीं, जा भागा, खसक ला। हाँ, यहाँ का निकास, आगल पागल। ए माई, जाए का धई आई का, चोरा के नहीं पगलो लेके चला जाए। लेके चोरा के धई आवा, हम जाते यहाँ लगा, तू कंडा बिन आवा, अच्छा? ठीक बा। हम जाते हैं, चला। रहा तोहार कमाई, हम तोसी का दुलहिन मांग ली, लेकिन तू तो साफे मना कर दू। भले हमरे बुद्धिया कमिया, लेकिन दिमगवा बहुत ज्यादा है। जा, एक जनी आवा लगावे, एक जनी कंडा बिने। तब देखा हम मौका पाए के ऐसा चौका छक्का मारब ना कि तू पगलाई जाबू। गए, गए, गए। अब जाई ले ली, इस मौका न मिले। अरे हमार करेजा, हम तो इतना इंतजार करे, तू ही आए खड़ी यहाँ फरसी। तू आखिर मिलेंगे, कोनो बात, सब बात छोड़ा, पहले चलते तोका कुछ ना, पहले चलते वी-मार्ट में तोका पहले शॉपिंग कराऊ। अरे तोरे खातिर हम इतना इंतजार करे है, उन्हन कुम्हार का मालिन मना कर दीन, हमका देबे ना आवे तोका, कहेन कि पैसा लाओ, पैसा लाओ, लेकिन हम जानत रहे जब तू हमका एक ही अखिया मारू ना, हम तब समझ गए तू हमरे साथे चले खातिर रेडी हो गई है। लाई चलता ये तोका पहले अच्छा अच्छा चीज खवाओ, चाउमीन वाउमीन खा तू नहीं? खा तू? चला ठीक है, अब लाई चलते तोका। भैया अरे देख ले, ये हमार मेहरारू हुआ, ठीक है, मिठाई ले ले या चला आया। दुलहिन अब हम पाए गई, अब हमरे माई देख के एकदम खुशी हो गई। लेकिन चल तो आ घरे, हमरे माई के सेवा हुआ करू, हाथ पैर मिजबो करू, ठीक है? हे माई, हे देख, हम दुलहिन ले आए तोरे खातिर पतोह। का रे पगला, ई का हवै? माटी के ग्वालिन हवै, तू ई तोहार दुलहिन हवै? हे माई, हे उल्टा शब्द ना बोलो, ठीक है? ई हमार मेहरारू बाटे। तोहार मेहरारू भाई। ओ माई, कच्चा दिशा चौका लीपा ना जाने रहा। खोपड़ी खराब कर दिया, लीपे के नाई तू। लीप ना लीप, गोबर ले, हम ना लीपब ऊपर, माटी को था इनका दुलहिन, हम ना लीपब। नहीं तो चाह दिया, हाँ, हम अकेले रहे, रहुए रहे, हमार शादी बियाह ना हो, एक तो अपना शादी बियाह करबे ना, इतना दिन के बाद एक ठे दुलहिन का ले आए, तो लीपत ना यार। हम ये चौकन पे बैठे। माटी के ग्वालिन तू दुलहिन बता, हम लीपब अब ना। खबरदार, अपने जबान से उल्टा शब्द ना चलू, हमार मेहरारू बाटा है, अब यही तोहार नाती पोता हुई है। हे भगवान, हम ना लीपब अब। लीप देना भाई, जाने रहो, भाई मार दे का दूर पर। लीप दे। सनकी है। हाँ, जल्दी जल्दी लीपा। अरे भगवान। पानी डाल के लीपा अच्छे से। एक किलो के वो भगवान पागल बनाए दे हैं। का करी, सब करे के परे। माटी ग्वालिन के दुलहिन बतावत है। का गुनगुनात हूँ? कुछ ना बेटवा। हाँ, अब आओ जाए बढ़िया पूरी कचौड़ी छान दे, खाबो करी है। देख पूरा होई गवा। हाँ, लीप दे, अब एक काम कर, जा तनी पिसान ले आओ, चौक बनाओ, चौक। तबे बैठे ना, बैठे ना। लाओ भाई, जल्दी लाओ, जल्दी बनावा, लखा ना। बनाओ पो। देखा, ठीक बा बेटवा। हाँ, हाँ, ठीक है। अब ठीक बा बेटवा? हाँ, हाँ, ठीक है। अब जा, कुछ बनाए उनाए दिया। जाई कुछ बनाई दे। हाँ, तबत खइहे। ठीक बा बेटा, जौन बनाए है, वही लेके आवत है। अबे बनावे में बहुत थक गई है। जा, जौन बनाया तू, वही लावा। ठीक बा। अच्छा, तू साफ बात बताओ, ठीक है, करेजा, तू कै बहन यहाँ? कै ठी यहाँ? काहे बोलो मैंने? अच्छा, सारो रहन? सराज, फिर तू ना बोलती है। अच्छा, तोरे को सहेली ओहेली हो, उन्हों बताए दे हमका। छेड़ब ना, फिर तू रिसियान लागत या, तू बोलत नहीं या, लागत तू उदास या। एक काम करा, माई चौका लीपे आ, तू बैठा। तू अब कोहारत मया भूजा, ठीक है? तोका हम बहुत परेशान हम कइके ले आए, ठीक है? तोरे खातिर हम का का नाहीं कइके, तोरे खातिर माई से चौका उका लिपवाए, टेंशन ना ले। तू बैठ के यहाँ टेंशन ना ले, बैठी रहा, माई खाना लेके आओ, यहाँ तोका खवाउब माई। माई, जल्दी खाना लाओ, भुखान यहाँ है। तोका इतना देर लाग माई लावन कचौड़ी? लई आवत रहे बेटवा। अब बैठी रहो बस यहाँ, ठीक है? हम खवाए, भुखान यहाँ है, बोलत ना है यहाँ, भूख के मारा। रिसियाई गई लागत है। अब के मनाए इनका? हमें मनाए करे और के मनाए? मनावा माटी। मनाए तो है ये का? हमारे मेहरारू इनका गाँव वाले ये मनावे। एक काम करा, बहुत तू रिसियानु, अब पहले तू खाना खा। ना दिन पे दिन पतराए जाबो, दुबराए जाबो, कल के दिन तो दवाई हमारे का करावे पड़े। गाँव वाले सारन कौनो ना करा देंगे दवाई तोका, हमारे कराओ। खाई ले खाना। काहे खात नहीं आ तू? का बेटवा पागल बा, उ खाना खाए? तू रिसिया रिसिया लागत रहो पहले से, तू खाई ले, मान ले गलती तो मनइये से होता है। अरे मनई गलती न करे का भगवान न बन जाए, माई देर कर दी लेकिन आखिर लेपिन तो खाई ले। अच्छा हमार करेजा हो, खाई ले। फिर तू रिसिया नहीं आया, ले खाई ले। जाने ज्यादा गुस्सा ठीक नहीं होता है। का बेटवा, तू पागल भा, कतही माटी के पुतला खाना खाए? तोहरे चक्कर में त हमहू पागल होइ चुकी है। का माई फिर ते चुप मारते बैठी रहो, बस देखा दिया गुस्सा ही है, खाना ना खाइए, तई मनावे नहीं देबो प्यार से, खाई ले। अब बस खाए बाबू एक ठी। खवा, खवा बेटवा, खवा। हाँ, खवाओ भैया, तू ना खवाओ पो। तने, ला, खाई ले। देखा, गुस्सा तू देख दाए। ला, खाई ले। काहे ना खाबो? अच्छा, कौनो बात का दिक्कत है? हमसे तोका कौनो गुस्सा है का कि माई कुछ बोले समय? ला, खाई ले। अच्छा, अब की ला, खाई ले। मुँह बउआ। तो वो लागत कुछ करे या खान ना खा दिया है। खवाओ बेटवा, खवाओ। खवाओ तो ये है हम। ले खाए, ठीक है, ज्यादा गुस्सा ठीक ना है वो, ठीक है। गुस्सा कर दिया इतना मुँह पसीना होता है। हमारी यहाँ सब जमाई, हमका लागत है भक्तिन या, भक्तिन उक्तिन या का हो? एक काम करो, हमारे हाथ ना धो रहे, हाथ धोई पहले हम। भाई हो, अब इनके हाथ धोवा, तो हाथ गोड़ धोवा अच्छे से। आराम से धोवा, नहावन ना छूटे चाहिए। और हथवा, हथवा तो तेल कइ देबू इस धोवतिया। अच्छा, ठीक हो बेटा। हाँ, आराम से। सड़िया और क्या पूरा भेज दो, बस करा, धो ले आपन धोवा, हम ना धो। धो लेबै करब, ठीक है? ना धोएगा, साफ साफ मना कर दियो, ओकरा साड़ी, साया, ब्लाउज सब भेज दिया इनके। तब का करे हम काका, आपन धो रही हो, साड़ी साया मेकअप छूटा जाता। अब बोलू ना, बस शांति से बैठी रहा। अब तोका धोआ दिन, सब कुछ कर दी नहीं, एक काम करा, ला। अब खाई लिया, अगर ना खाबू जान ला, हमारे बहुत बेकार आदमी है। का रे कोहार के माई, हम इतना देर से हम और हमरे माई चरौरी करत करत थक गए, तब वो तू कुछ बोलते ना ना। अच्छा खा लिया ना, मैं टंगरी दे पटकम ना, तू ही जाके गड़हन गिरबो। ला अच्छा खा लिया, गुस्सा ठीक ना हो, कहा था तू खा लिया अबे सीधे से, ला खा लिया। पर कुछ भी ना खाती है। कब आए? तो एक काम कर, चलते हैं हमरे साथ के। हम कतहूँ नहीं जाबो। चली चल, अबे हम सब हमका पगले पगले कह रहे ना, हत्यारों कहीं है। चली चल ना, ओकरा अगर मान ला गोड़ो टूट होए हमरे दुल्हनिया के, तब हम ले आके बैठाए लेबे। बढ़िया से हम सब कुछ सेवा पानी करब, ठीक है? हमरे बस के नहीं है, हम न जाबे रे। चली चला, न जाबो? नहीं, हम न जाबो। ठीक है, तू काहे जाओ भाई, मेहरारू आखिर हमारे यहाँ, हम जाब, तू ना जाबो। जा तू अपन हेर। हाँ, हम जात है, रे लायका खा पूरी कचौड़ी अपन। अरे हमार करेजा, तू कहाँ चली गयो हो? तोका गड़हिया में तोरा हमें फेंके। अरे मिल जाओ, तू कहाँ चली गयो? तो जानते तोरे चोट ओट लाग होए। करेजा, ए करेजा, तू कहाँ बाटू हो? अच्छा करेजा, तोका एक गाना सुना देता ही तब चली जावा, काहे कि हम तोरे बिना बहुत रोवत ही। करेजा सुना, तोरा याद में अखिया रोई, जब मिलनवा तोहसे न होई, ए करेजा हो। तब वो करेजा ना मिलतिया, का जनी कहाँ चली गए मेरे माई हो, कहाँ तू बाटू करेजा? ला सवेर होइ गया है, ला चली जाई बहरे, नहीं मनई नहीं उठ जाइए तो का कहिए, देख रेख लेंगे जात ही। ला जल्दी जल्दी जाई, नहीं सवेर होइ जाए। अरे भागा, भागा, कब्बे से तू देखत है केतना रूप बदलत क्या। अब तो तोका जरूर अपने घरे लिया के अब हमरे माई अब तोका पइहैं। फिन छिनार भाग ले। तू भागा, तू केतना भगबू, हम आवत है तोरे पीछे पीछे। देखी अब तू अपने असली भेष में अउबू। अब चली, फ्रेश होइ गई, चली घरे, अबे खाना न बनावे के, काम वाम करे के है। वाह, देखा कोहार के माई क्या, अबहीं त अपने असली रूप में आए हैं ना, अबे तक टहनवा देखे बुकड़ी बन के भागत यहाँ। तू भागे रहा, तू जब तक भगबू ना तब तक हम तोरे पीछे रहब, तोहार पीछा कबो न छोड़ब। हम वो पागल नाम का ही काम का नाय, आवत ही। हे रुको, कहाँ? हे रुको। ए, हाथ छोड़ा। काहे हथवा छोड़ी हम? काहे, कौने वजह से हाथ पकड़ा बे, छोड़ा। हाथ काहे छोड़ी? ठीक है, हम तोसे मेहरारू हो तो तोका हम ले आए। हम मेहरारू मामा से तो केहू रहा, हमार घर दूसरी जगह। ओहो, झूठ बोलो तो केहू तोसे सिखाए। का बस देखा तो मैं बोकड़ी बन के भागत गया, मैं तू असली रूप में आए ना तू। हम कुछ नहीं, पहले माँ हाथ छोड़, हम मेहरारू नहीं छोड़। कैसे ना बोलूं मैं मेहरारू? हम नहीं, हम छोड़ नहीं तो फोन लगा दे बहन। का दे काकी? हाँ। ये जो पगला हमारे दिमाग खराब कर दिए है। हमार धनवा आज का पूरा लोट बेकार कर डाले। लोट है? और का? अरे भैया, हमार तो गोलिनिये उठाए ले गयो पगला जो ना रहा। ले चला गया? और का? अरे एकदम हमारे परेशान। तो क्या करे चाची? हाँ, गए रहे ना, लेकिन हमार ज्यादा नुकसान ना करे। ज्यादा हमार मारे पूरा धान एक बीस से पूरा खेतवा बेकार कर दे। का करबा, प्रधान के बोलावा, वो नहीं बोलाए, फोन करे, हम कहे, "हमार चाची किहाँ आई?" तो पगले के मारा बोरा आओ तो भैया, आओ, हमने देखा। ए, प्रधान जी, आइए, आइए। हाँ, प्रधान जी, राम राम। राम राम। आओ, ठीक है। काहे नहीं बुलाया भैया? अरे, वह जो पगलवा है। का दिक्कत है, बताओ? एकदम पगलवा का दिक्कत है? अरे, पागल होकर जनता यहाँ नहीं, मोर दिमाग को पूरा खेत बाड़ी नाश कर देता, ओकर ना पागल खाना भिजवा दिया। एकदम उचार पुचार के बहाए दे। अच्छा। और का, एकदम परेशान करे है। चलो ठीक है। यार, ना बेचारे को दिमाग नहीं उठाए ले गए। गाली तो गाली। और का? चला, मोर दिमाग का जाए तो कोनो बात नहीं, अपने महतारी ओरहन दे दीन जाए, ठीक है? हाँ। हाँ, ना महतारी से ओरहन दिया जाता, महतारी ओरहन मानती ना, कहा के पागल है, का करी? तो क्या पागल है, हम ऐसा कह दे ओरहन भाई, अपना अपना सामान है, सीरीज के रखा जाना, दिमाग मोटा। अरे प्रधान जी, खेतवा का सिर जी, खेतवा में कह दे सर, जब रतिया में दिन में सर जब हम कमाबो करब। चलो, ओका का पागल खाना भिजवा दीन जाए, ठीक है? हाँ, तब ठीक है। ठीक है? हाँ, पागल खाना भिजवा दीन। सब डाला है, और का का पागल आज उचार। गाँव वाले बचावा, जल्दी बचावा। ठीक है, ठीक है। ठीक है। अरे हल्ला मचाए हो, ओका चलो बे, देखो प्रधान है, चलो, चलो। हाँ, चलो, देखो भाई। चला, चला, चला। तू सही चला। हाँ, गाड़ी निकाल दे, हाँ। हाँ, चला। चला, चला, चला। हाँ, चला। बाहर भागो, बाहर भागो, बाहर भागो। अच्छा, एक बात बताओ, तो काहे गुस्सा नहीं है? तू तो दिमाग खराब, हम तो मेहरारू नहीं, तू मामा। अच्छा, का खाबे ते? चाट खाबे? चाउमीन खाबे? चल खवाई दी, चल। हम कुछ ना खा पाए, माँ, छोड़, हम ना जाते, तोरे साथ, हम तो मेहरारू नहीं। ओए, दो तीन राफो ना दे, चली चला, नौटंकी ना करा। ए, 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 छोड़, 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 काम करी, छोड़, छोड़। मेहरारू के सामने बात। ये तो मेहरारू है, तो इतनी जबरदस्ती करबे बे, पगलवा। मुखिया जी, हाँ, मेहरारू है, झूठ ना बोला। खेते बाड़ी चौक बहन बिटिया है, तो ऐसे हाथ लगा देबे, तो हम मेहरारू बन जाई। मुखिया जी, गलत ना बोला, हमार मेहरारू है तो हम लगाओ भाई, हमें का, हमरे मेहरारू है। ये बताओ, हाँ। तोर मेहरारू का कैसे है? हमार मेहरारू है। तो कौन साबुत है? अब साबुत देखो। साबुत तो हम ना बता पाऊँ। ना, ये बताओ, कितना से तो है मेहरारू है? अरे, अबे का एक महीने से ये भाई, एक महीने से कोनो निशाने नहीं जाते। नहीं। कैसे मेहरारू तो है यार? अरे, 5 दिन घरे रही नहीं, नहीं, अरे, इनका बात छोड़ा मुखिया जी। अच्छा, तय बताओ। हमार मेहरारू है, हम साबुत दे। आइटम देखा साबुत। इनका साबुत देंगे, इनके मेहरारू है तो साबुत दे। बताओ। मुखिया जी, इनके पीठी में पाँच ठे तिल है। और इनके बाईं जांघी में ना लक्षण का निशान है। का हो? इसमें गाँव के तो हो, मेहरारू हो तो का मेहरारू, मेहरारू कंडीशन जान सकत है ना? ठीक है, हम देख के बताओ। भले सही है कि गलत आता है? ई सही आता है। ठीक है। एक आध देगा, एक औरत जो तोरे हवाले करता ही। ठीक है। तू सभी जा, सही बताऊ। हाँ, सही बताऊ, झूठ ना बोला। खाऊ, जान लू। नहीं। एक जनी, दू जनी जा, वही ऊँट ले जा। एका देखा साबुत सही है, पाँच तीर पीछे भाग ना है, लक्षण निशान है, तब एका दिन जाए, नहीं मान ले, एक मेहरारू हो तो। हमरा है नहीं, ठीक है। जी, कौनो चला, निकल जाए, हम लोग चला जाए। हाँ, ठीक है। हाँ, ले जा। चला। जा, जा, तो जा, देख ले। इतनी बेर होइ गए, दुई मेहरारू गए हाँ देखा, अब पता नहीं कहाँ देखा, फैसला करके दूध दूध पानी पानी कहे, यह मेरा दूध भेजे। मुखिया जी, हमका कहा टेंशन नहीं, नो हमारे मेहरारू। हमारे मेहरारू मुखिया जी, अरे बिया नौटंकी न करा यार। ना, अब फैसला हो जाता, दूध दूध पानी पानी। बतावा का निकला, सही आता ना, एका सजा दीन जाए। सही कहत रहे। एका सही है ना? हाँ, सही है। पूरी जान सही है? हाँ। अब ये बताओ, मेहरारू ओकर ससुर तो दौड़ हमारे मुखिया जी, हमारे भाई, लाता कह के। अरे राम, अबे जाने दे। हाँ, मुखिया जी, एक काम कर, छोड़ दे, साथे तक ना है ना, छोड़ लेंगे तो। छोड़ लेंगे, सही। ढेर आदमी यहाँ। चल। अब चला, नौटंकी न करावा। चल, चल, लिया, चल, चल, चल। ए, तू पगला आई के, यह काकी कहत रही, सब बेकार कइ दे। अरे पगला, तो हाँ। छोड़ देते ही ना, छोड़ लेंगे फिर तो। हाँ, हाँ, चला प्रधान जी। अब चली, चलू बस। चला, तई चिल्ला दी। तो प्रधान जी, स्टार्ट करा। बैठबो? बैठा जल्दी। छोड़ दी ना, टाइम ना आया है फिर। चला प्रधान जी, चला। अरे बात हम दौड़ चलो। चला। प्रधान जी, का रोक दिया? ए पगला, सुन पहले हमार बात। हाँ, बोला। सुन पहले। ठीक है, 2 मिनट ऐसा है, खाली के इतनी बेर हम रह जाता हूँ तो पेशाब लगी है। अच्छा। हाँ, तो हाँ, फैसला पंचायत करे, गाँव में करे, पेशाब लगी, तो एक हमारे देखे रहे, ठीक है, करिए। अच्छा, पकड़े रहो। सुनो, हम जाए पेशाब करे, तो के बाद चलता है, ठीक है? ठीक है। अरे सरऊ, गाड़ी दी ऐसा लाई, गिर पड़े, गोड़ हाथ तोड़ लेबे सारे पागल। तई पेशाब के क्या होता है बे? तई गड़िया उड़िया इतना सारे पकड़े रहो बे। तो तारे एक बात सुनो, प्रधान जी थुआ कहाँ है? आओ गड़िया लेके निकल चली। हाँ, चला भाग चला जल्दी से, गाँव चला चली। आओ बैठा। हाँ, चला स्टार्ट करा। चला। अरे ए पगला, अरे कहाँ सरवा गड़िया जात है? प्रधान जी, भैया पंचायत में हमका तू ब्याह जननवा और एको रुपया हमका दहेज वहेज ना दिखाई दे यार। अरे सरवा, जात है। साला गड़िया लेकर रे। अरे का साले, साला, आज ते पंचायती करब बेकार है, साला जो के फैसला पिन, एका साले के गाड़ी ते, साला लेके काय बोल क्या पंचायत उंचायत करब बेकार, कथा से आऊं जा, बड़ी समस्या बन के का साले चक्कर में का बताई। माई प्रणाम। खुश रहा, खुश रहा। माई हो। हाँ बेटवा। ई तो पतोहिया आटे। बड़ी सुंदर। अब दहेज में देखा कि गड़ियो लेके आए ही। अरे हमार पगला बेटवा, तू गाड़ी लेके आया? हाँ। कहाँ ई लड़किया? अरे पहले नहीं है, जो टिकरी है, खनवा ना खा। अरे नहीं। हाँ। अरे बेटवा, बड़ी सुंदर पतोहिया बा। मैं अब चौके बैठा, इनका देर न करा, ठीक है? हाय बेटवा, का चौके बैठा बा, अनहिया होता, चला घरे में लेके। घरे में? हाँ, चला। चला घरे में। चला दुल्हन।